अमलेश भैया आवत हैं अब्बे। हाँ, तो कुछ सुना जाए उनसे, कुछ प्रोग्राम हुए। अरे, कॉमेडी के स्टार रह चुके हैं ना हमारे। हाँ, तो वहाँ कुछ सुना जाए। आवत होइए बस। भैया, जय राम। जय राम, जय राम। जय राम भैया। जय राम, जय राम। बैठो भैया, बैठो, कुछ सुनाओ भैया, कुछ पुरनके महके। सुनाओ, सुनाओ, सुनाओ। का सुनाई भैया, जब से वो हमें छोड़ के चली गई ना, तब से जान लो कि हमार जीव बिल्कुल भुकनी भुकनी होइगा। और कुछ कहै मन नाहीं कहत है। बस इतना ही कहबे कि जहाँ पर मोहब्बत नहीं, हाँ भैया। जहाँ पर इज्जत नहीं, वहाँ पर मोहब्बत कैसी? अच्छा, अच्छा। जहाँ पर इज्जत नहीं, वहाँ पर मोहब्बत कैसी? और ऐसे लोगों की ऐसी की तैसी। तुमसे बताई थे भैया ना कि वो जौन रही, का बताई यार तुमसे। अरे, इतना मतलब हमार उनका यही में रू रहा ना कि बिल्कुल जान लो दिनों रात हचकिया हचकिया चला रहा भैया। तुम्हें बताई थे हम भैया ना कि वो जान लो कि दिन का दिन का है। तो हम दिन कही, रात में कह दे कि दिन है, तब वो कही कि दिन है। और मान लो कह दे भाई, गाभिन तो गाभिन। अरे वो सब हम उन्हें का बताई, तुझे हम बताए थे भैया कि तोरे लोग जो कुछ कहा तो सुना चाहत हो ना, हाँ, सुनाओ। तो हे देखो, हमरे बहुत पूरा देर से परेशान रहन। कहा था है बाबू कि हम तुम्हें देखते हैं बड़े गौर से। ओहो। हम तुम्हें देखते हैं बड़े गौर से। वाह, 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 वाह। लेकिन तोहार टांका भिड़ा है किसी और से। वाह, वाह, वाह। बहुत बढ़िया। बताए थे भैया। बहुत बढ़िया। अरे, ये ऐसा ऐसा चीज है ना, लेकिन जब से वो हरामजादी चली गई छोड़ के ना, हाँ, हाँ। तब से हमारा चेहरा बिल्कुल जान लो टूट गया। बेकार है एकदम। एकदम बेकार है। सारा कुछ बर्बाद और सारा कुछ जितना रहा, सब बिल्कुल जाने भैया, कुछ कहा है, कुछ करे मन नहीं कहत है यार। झुराक से अठा होइ गयो जब से। अरे, ऐसे हो ही जाते भैया, खाना पानी खाए जो नहीं कहत हुई। तो खाना भैया पानी कि अब दिना भर में खाली तीन चार चक्कर खाई थे, बस भूख ही नहीं लागत है हमरे। अरे बाप। भूख नहीं लागत है अब। ये सब नाश्ता वास्ता कर लियो तुम दो तीन चार रोटी का। दो तीन चक्कर दिना भर में खाए तो ओकरे बाद में भूख नहीं लागत है बाबू। का करी, डॉक्टर से नहीं बड़ी दवाई करें। एक तो हम खाई ली थे, खाना खाए के बाद हमें भूख नहीं लागत। और जब हम सोई जाए थे भैया रतिया का, तो नींदिया में लागत मैं कुछ सोई जाते तो कुछ दिखाई नहीं पड़ता यार। तब तो बहुत बड़ा बीमारी हो गया जब से चली गई। अरे यार, तेरे इश्क में मैं क्या क्या ना बना मीना। ओहो। वाह, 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 वाह। तेरे इश्क में मैं क्या क्या ना बना मीना। वाह, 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 वाह। कबहूँ बना कुकुर, कबहूँ बना कमीना। वो इतना तुम्हें हम का बताई भैया। तोहरे लोग चलो हर गोंडा चौराहे पर, और तोहरे लोग का एक से एक चीज चलो। सुनैबे कि खुश हो जाबो। चलो भैया, चलो। अरे बहन, वहाँ आवे जो उन्हें लोग का यहाँ पाई।